पंचौ, राम राम। एक कविता आज अलग रस के हम आप लोगन के सुनावत हई, हास्य के साथ है, एनहन तरह के कविता होइ चाहे। ई कविता सीधी कविता न होय, एक सच्ची घटना पर आधारित कविता है। अपने अवधी बोली बानी में ई कविता आप सब सुना। एकरे संदर्भ में इतनै हम कहब कि प्रयागराज के एक सच्ची घटना जौन अखबार में निकली, वहाँ पर लिखे है। हाँ, थोड़ा सा मिर्च मसाला तो जरूर कविता में लागत है, लेकिन घटना ज्यों के त्यों हम एहमें दर्शाए है, आप लोग सुना। एक बाप के दुइ बेटवा, दोनों अफसर। वो दोनों अफसर बेटवन के महतारी के देहांत होइ गया। तेरही खतम भई, तेरही के दूसरे दिन वो दोनों बेटवा बाप से कहेन, तब बाप जवन उत्तर दिहेस, बाप के मुँहे से ई कविता सुनाया। दुन्नो बेटवा तेरही के दूसरे दिन बाप से कुछ कहेन, तो बाप जवन उत्तर देत बा, ओका हम आपके सुनावत हई। बाप कहे कि घर बाग खेत सब बेच बाँच, तोहरेन साथे हम शहर रही। इहै राय देथिन कि अब का रहि गे बाबू, मायू मरि गई, हम पचे सेटल हई शहर में, तब सब बेच बाच के हमरेन साथे रहा। तो बाप कहत बा कि घर बाग खेत सब बेच बाच, तोहरेन साथे हम शहर रही। छोटकी के कहा दुई माह करी, बड़की के डांट दुई माह सही। केतनौ बड़ा अफसर रहें, केतनौ पैसा वाला होइ जाएं, लेकिन एक्कै बेटवा बाप के नाहीं खियाइ पावत, 2 महीना हमरे घरे, तो 2 महीना ओकरे घरे। तो बाप कहत बा कि घर बाग खेत सब बेच बाच, तोहरन साथे हम शहर रही। छोटकी के कहा दुई माह करी, बड़की के डांट दुई माह सही। बतिया त ठीकै कहत है, अउ समझ में तू बढ़िकर बाट्या। हम गाँव के एक अनपढ़ गंवार, तू दुनौ जन अफसर बाट्या। कांधा माई के अर्थी के तू दिहन हाँ एकर गम बा। जौने दिन दाह संस्कार रहा, नाहीं आएन एक्को बेटवा। कांधा माई के अर्थी के तू दिहन हाँ एकर गम बा। तेरही पर लेकिन आइ गया, एहसान भला का ई कम बा। का बतलाई कितने दुलार मा दुइनौ जन के हम पाला, दुइनौ जन के चमकावे में हम खुद के धूमिल कइ डाला। खूब ढंग से तोहई पढ़ावे में दिन आपन बेढंगा रहिगा। कौनौ तारे मुड़वा ढाका, गोड़वा हमार नंगा रहिगा। दूनौ जन के बनउब अफसर, हम सपना पाल लिहा ई बड़ा। एह सपना मा बेरंग भये, तब दूनौ जन पर रंग चढ़ा। दूनौ जन खातिर होम भये, अउ छोड़ दिहा सुख सारा हम। तब दूनौ जन के जीत मिली, जब कदम कदम पर हारा हम। जब जीत मिली का बतलाई, कितनी फूल गई छाती। किस्मतिया मुलैसी निकरी, हम हार गए जीती बाजी। आईसीयू मा 3 माह माई का प्राण रहा अटका। एकौ बेटवा मुल ना आयन, मरि गई तड़पत देखत रस्ता। बीमारी से वो खूब लड़ी, बीमारी कुछ ना कइ पाएस। शायद ओकरे दिल का टूटब, ओकर ठठरी न सहि पाएस। आखिरी सांस तक ममता कई देखा परछाई अखियन मा। पत्थर दिल वाले बेटवन का देखा पथराई अखियन मा। टूट गई उम्मीद कई डोरी, तब जिनगी क सांझ होइ गई। दू दू बेटवा कई महतारी अंत समय मा बाँझ होइ गई। कहाँ स्वार्थी सगा भ केकर, बनै भले पढ़ि लिख के अफसर। भूल गया माई बाबू के, भूले ना संपत्ति तू मगर। बेच बाच के सब दई देई, गांव छोड़ के शहर चली हम। अब कहत है कि सब बेच बाच के हमरे साथे रहा शहर में। बेच बाच के सब दई देई, गांव छोड़ के शहर चली हम। मुला कहाँ विश्वास जमत बा, शहर चली अउ हाथ मली हम। शहर क हियाँ कहाँ सुख सुविधा, जियइ क मुला आधार बहुत बा। शहर क हियाँ कहाँ सुख सुविधा, जियइ क मुला आधार बहुत बा। माना पैसा कम बा, लेकिन मोरे गाँव मा प्यार बहुत बा। शुरू किहा इंग्लिश मीडियम से, पछतावा होत बा बाप के कि अंग्रेजी माध्यम के स्कूल में पढ़ावा, इतना मेहनत कइ के, कष्ट कइ के। तो बाप कहत बा कि शुरू किहा इंग्लिश मीडियम से, रहा सदा अंग्रेजिन मा तू, अंग्रेजिन मा बचपन बीता, बड़ा भया अंग्रेजिन मा तू। किहा जवन व्यवहार तू एहमा, ताज्जुब कई कोई बात नहीं बा। एक कड़ी बात एह समय के समाज से कहत है, एका समझे गुने। बाप कहेस कि शुरू किहा इंग्लिश मीडियम से, रहा सदा अंग्रेजिन मा तू, अंग्रेजिन मा बचपन बीता, बड़ा भया अंग्रेजिन मा तू, त किहा जवन व्यवहार तू एहमा, ताज्जुब कई कोई बात कहाँ बा। इंग्लिश कई कौनो किताब मा श्रवण कुमार क पाठ कहाँ बा? हमरे गलती है। इंग्लिश कई कौनो किताब मा श्रवण कुमार क पाठ कहाँ बा? रस्ता देख रहे अँसुअन क, आशीर्वादौ लइ न सके तू। रे लायक सपूत माई के, अजुरी भर जल दइ न सके तू। देखा एकर नाम बा कल्लू। उहीं पड़ोसई के एक नौजवान खड़ा बा। बाप इशारा कइ के देखाएस कि देखा एकर नाम बा कल्लू। देखा एकर नाम बा कल्लू, हमइ खियाएस तब खुद खाएस। 3 महीना रहा ई साथे, कबहउँ न देखा कब ई सोएस। जब आवाज दिहा तब हाजिर, 3 महीना साथे रहा अस्पताल में। बेटवा ऊ डूबत अखियन का, जे बढ़ि के बन जाए किनारा। बेटवा ऊ कांपत हाथन का, लाठी बन के देई सहारा। किहा तमाशा दुइनौ जन तू। आप लोग इतना दिमाग में रखा कि सच्ची घटना आ। तब बाप कहेस कि किहा तमाशा दूनौ जन, अब तोहसे उम्दा खेल करब हम। किहा तमाशा दुइनौ जन, अब तोहसे उम्दा खेल करब हम। खेत बाग घर जवन बा काल्है, सब कलुआ के नाम लिखब हम। और मित्रों, पंचो, 15 बीघा कला जमीन, ई सच्ची घटना आ। गाँव वाले लाठी लइके तैयार होइ गएन और खदेड़ दिहेन उ बेटवन के, और उहे कल्लू के नाव लिख दिहेस बाप। बाप कहेस कि किहा तमाशा दूनौ जन, अब तोहसे उम्दा खेल करब हम। खेत बाग घर जवन बा काल्है, सब कलुआ के नाम लिखब हम। अब ना चिंता स्वर्ग मिले कि हमका करम नरक लइ जाए। अब कलुअइ देए मुखाग्नि, अउ हमरे चिता मा आग लगाए। अब कलुअइ देए मुखाग्नि, अउ हमरे चिता मा आग लगाए। पंचो, अपने तरफ से कोशिश किहा कि सच्ची घटना कविता में बांध के एक संदेश परक कविता हम आपके सुनाई। हम सफल भए कि नहीं, आप लोग कमेंट कइके जरूर बताया, और अगर अच्छी लगे तो एका शेयर जरूर किहा। पंचो, एक दाएं आप सबके राम राम।